कलुआ, ए कलुआ, कहाँ गए रे? एंगे केत्ती कचौंदन पारी हवे, केत्ता मड़ई का ऐंठा बैठा ल्या था, मनमाना है तासे पत्ता, आ मनमाना रासरी की पन्नी पारी है, आ कचौंदन मचुआ के धर द्या थे, दुआर नहीं बटोर सकता, महीं बटोरो जे बटोरो। कहे का अम्मा बरबराए पारी है, हैं? सुनत नहीं आही, 1 घंटा से अपने चप्पर मा करत ही, मैं बोलत तो जात हूँ, कहा अम्मा, कहा अम्मा। मने दुआर बटोरे त कतो नहीं बटोर सकते है, कित्ता मड़ई बैठावत है, कित्ता इनका चौंदन मचुआवत है। आज से कोनो दहिजार का बैठक देख लीन हो ना, तो यह मतलब ये कूरा वही के मूड़े से नउहा दइहे, फिर ना कहे, हाँ। ए अम्मा, ये तना बता, कूरा मूड़े से नउहा दइहे, मोह गुस्सा मड़ई में उतरिए का? मैं कोहू के ऊपर न फेंके, तोरे ऊपर फेंके, मैं झारे झारे लदियाए आई हूँ दुआर। ओ जिज्जी, जिज्जी, कहा करती हो तुम, कैसे लड़ी परी हो? आज लड़ाइए लड़ाई होई का? ए अम्मा, मुही ना बरबरात है, पहिले पाछे देख, पाछे, हाँ, देख तोर खबर लहरिया आगे। जिज्जी, यही समझा ली ना दहिजार का, हाँ, मुही खबर लहरिया बतावत है, मैं बड़े वहमा आवत हूँ, आ कुछ में कुछ बतावत है, तो मुही खबर लहरिया बता दी सी। तो जात है इनते कि नहीं जाते हैं, मेहरियन के बीच में आ जात है, कुछ में कुछ रंग में भंग मिलावे, हाँ, जहाँ लड़ाई न हो कोई तो लड़ाई करवा जात है। ए मुही का मतलब, खूब त सुन लड़ाई चा भिड़ाई, भैया बनियारा तुमहू देखा लड़ाई, अम्मा चलो एंघे, मुही का करे खे। का है, सब तक कहे खितिरा के से लड़ाई हुई गे हवे। भैया बनियारा पूरा वीडियो देखा, यदि वीडियो नीक लगे तो एक ठो लाइक कमेंट जरूर बताया, अम्महू देखो जाओ कैसे लड़ाई होती। आई जिज्जी, मैं का बताऊं तुमसे, इंघे बड़ी बिट्टी हन के, आ गुलबिया हन के घरन में गोहार इतनी लड़ाई मची, इतनी लड़ाई मची कि मैं का बताऊं। तुम सुनती रही हो का, जय लड़ाई होत रही है? आई हाँ, मैं सुनत रही, सुनात रही, खूब जोर जोर लड़ाई होत रही हूँ, इतनी क्रिया हूँ, ताए अब मैं तुमसे बताउती हूँ। कहे के मध्य लड़ाई होत रही, कुछ उधे पता नहीं आ चलता। मेहरिया मनसवा खूब लड़े परे रहे, कहत ताए मोर इतने रुपया चोरा लीन है, वह कहती मैं नहीं चोराए हूँ, इन तना खूब लड़ाई होत रही है, कहा कि तै पूरा खर्चा कर देती है, वो कहते तै पूरा खर्चा करत है, वह कहता मेहरिया राखे, वह कहता मेहरिया राखे, इन तना खूब लड़ाई होत रही है। चल चली भला निपटा उपटा दे, ज्यादा न हुई जा कहूँ। आई वो तो बड़ी बिट्टी हन के दरानी चई जात रही है मइके। इतनी लड़ाई बढ़ गई कि मइके चई जात रही है, कम नहीं है वो हाव। हाँ, सही आ कहती हो, कोनो कम नहीं है। मनसवाइन का दोष नहीं रहता, मेहरियन का दोष आ रहत है, हम मनसवाइन का नाव लगा देती हैं। चल, चली, चली, देखी भला, बीच बचाई कई दे। आई तुम चई जा, मुआ नाव ना लगाया कि बता गए है सविता। आ तुम्हें ना कुछ कहिया, मैं ना जइहूँ नहीं, और ज्यादा मुँह से लड़े लगी हैं, मुँह का सुना सुना गरियई हैं। आई मोए साथे चला, हाँ, उधे गरियई हैं, अब सड़क में सुना है, तो का हुई गया, दूरी से देख लेबे हमहूँ, वंगे से देखबे। आई वह मैं उनके घरे ना जइहूँ, तुम्हें जाको तो तुम बीच बचाई करियो, तुम्हारा बात अलग ही है। हाँ, मैं जात हूँ, फिर पाछे लगा जा। ले, बहुत दिन से हुई गे कानूने बियाह, त मैं सोचत कि होई वहाँ, होई वहाँ, मेहरिया, मेहरिया, मेहरिया धरा रहते नहीं है। हई मुही कहे मारत हियो, मैं कहा बेगारे हूँ, तुम ही सुबह से मारे लाग हो। सुधे नहीं रहता तो थुथना, जबे नहीं थुथने बनाए रहती, थुथने बना रही, थुथने, थुथने तो कूट दे। दहिजार छोड़ दे मुही का, अने फिर न समझा कि मैं सब घरिया के धर दूँ मेहरिया मनसवा वाली, जौन सात जन्म का बंधन होई। हाँ, मैं बताया देती हूँ, मैं कस के लागत आए हमें। त टोर दे, जहाँ काल टोरत हो सात जन्म का बंधन, त आज टोर दे सात जन्म का बंधन। मुहिनी ऐसी मेहरिया से परिवार, ना खाना टाइम से बना के दे, ना पीना टाइम से, बर्बाद करे है पूरी मोर सारी जिंदगी। मुझे छोड़ दे दहिजार, मुझे छोड़ दे, मैं जब कहत जाती हूँ, मैं जात हूँ अपने अम्मा का फोन लगावे। ले, लगा फोन, त मैं छोड़ दीन हूँ, मैं देखो तू कितनी बहादुरी है। इतना दहिजार का टाइम से भोजन बना के देते, सुधे नहीं होता। दहिजार का दिन भर तासे ख्याले का चाहिए, आ जाई घर में तो बस वही तुरते भभा के दौड़त ही, बस वही तुरते खाने चाहिए। मैं अपन टाइम टाइम से कमा लावत हूँ बाहर से, आ घर में भोजन ना चाहिए, नहीं का चाहिए, पहले ये बता दे। इन तना मारा चाहिए तुम्हें कि माँ थुथना टेढ़का आगा पूरा। अबे तो तू थुथना टेढ़काने, तू ही टेढ़का दे। इतनी दिन से हुई गे कहत कहत टाइम से भोजन बना, टाइम से भोजन बना। हाँ, लाए, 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 1-2 बज जाइए, ससुर पेट के मारे कुर्रू हुआ थे पेट। ये ठा मैं बैठी जात हूँ, अब मुझे नहीं बनाओ का खा का, दहिजार इतना मारा था तो मैं खा का ना बनाई हूँ। अब जहाँ तक 2 बजे देत रही हूँ, तब 4 बजे ना दे हूँ। मैं रहि जाए फोन लगा दूँ थोड़ी से तोरे अम्मा का, तो तोरा अम्मा आ जाए, अम्मा बाबू, अब बस होई गया, तू लवा जाए पाए घरे, तू खा पिया का नहीं बनाओ कहीं। हेलो, हाँ, मैं आ बोलत हूँ टप्पू, तुम जल्दी से आवा। हाँ, यही से कि आज बहुत तुम्हार बिटिया बरी है ना, मैं सोचत हूँ कि ना फोन लगाऊँ, ना फोन लगाऊँ, लेकिन तुम्हारे बगैर ना बनी, जल्दी आवा। दहिजार के घर में जिन्ना से आए, उन्हा से आधी नहीं रहि गयू। सुबेरे से तो तहरा चढ़ात हूँ, न जाने केतना खात है अढ़ैया भर, केतना नहीं खाता, खा के चल जात है म्या छटे के दुआरे, और सारा दिन टोपी लगाए रही, टोपी न छूटी, आपन सूट बूट न छूटे। ससुरी के वहमा साज बाज मा मोरे मरी जात ही, मैं कौनो कपड़ा ना पहिनू। अरे कमात हो तो ससुर पहिनही का कमाव जात है, खाई का कमाव जात है कि कहे खितिरा कमाव जात है? कमाव जात है तो ये तना घर के मेरियन का मरिए। हाँ, मैं आवे अम्मा मोर, तभी बतावत नीक के तुइका। रह जाए, आवे वाले हैं, बतावत नीक के। हाँ, जौन दिन से ये घर में लात मार्यो, वह घर से ये सुकून न रह गए, आधी झुरा के रह गए, पपरिया हुई गए। सुबेरे से ग्वाबर, पानी, चूल्हा, भड़वा, चौका, माठा, सब करत हूँ। न जाने मोरे करम में का बदा है, का नहीं बदा, तऊ एके शुद्ध नहीं हुआ, त एतनन का मनसौना है। त कौनो नवा काम न हाँ करत हियै कि ग्वाबर पानी करत ही कि भाई कौनो मेहरिया नहीं करती है त तहीं भरा करत हियै। अरे होइगा कतों का निया रोजे रोजे, हाँ, नहीं तानी। काहे यार टप्पू लड़त हई, हैं? मारत हई, एक ठा आफत करत हा। ए मौसी, देख ले, मैं कहत जात हूँ एका कि टाइम से मुई भोजन दई दे, बाकी नहीं मैं कुछ कहते हूँ कि तक व्यंजन बना, कम से कम रोटी तो बना के दई दे मुई का। ते हाथ काहे चलावत है? ते लाज नहीं लागत है मेहरियन के हाथ चलाओ? मैं एक्को नहीं मारे हूँ मौसी। हाँ, थोड़ी से हाथ भर पकड़ के यही का घसीट के ठाए धरे हूँ बस। देख ल्या कितना झूठ बताते मौसी, इतना घसीट घसीट मारी थी, इतना घसीट घसीट मारी थी कि कहाँ के नहीं, मो एकदम पीठी कल्लाए परी है। दई जार कातरा सुबेरे आज 10 बजे रोटी बना, मैं कहूँ पराठा खा तो ली ना, फिर कितनी भूख लागती तुई का। तो कहते पराठा पच गए, 3 घंटा तासे में बैठ रहा है, अब कहते पराठा पच गए, जल्दी से रोटी बना 11 बजे, बताओ मैं का करूँ? दहिजार, कितना खात है, कितना नहीं खाता। जब 10 बजे पराठा खा चुके तो 11 बजे कहाँ से रोटी मिली है? कितनी भूख लागत ही, कितनी भभाक लागत ही। कहूँ मर्द नर सेवना से वाद लड़ाई मा, और उधर हन मड़इन का दिखाए परा तमाशा। जात है दहिजार के नहीं जाते इनते? ए, मैं तो जाते हूँ मौसी, मैं कभी कहा तो मैं लड़ाता हूँ। आए दहिजार ते अबे लौट के घरे आए, तो इसे राख के देहो तो खाए। ए, जब आजे मनसवा ये तन के रहत ही, हुलकिन ढीले लाइक, अब जब बना लिस कलावा, कलावा खा लाथे मड़ई तो तीसरे पहरे मड़ई के भूख लागत ही, पता नहीं कोह कोह का केती भभाग दौड़त ही। आई ग्वारे, इतना मौसी ऐठा लागत है, कुछ कहाँ करे, इतना मारी सी घसीट घसीट, इतना मारी सी कि मैं का बताऊं। ऐ बड़ी बेटी मुँह पोंछ ल्या। हाँ, होत रहती है तना घर घर लड़ाइया होत रहती है तना ना बैठा। ऐ मो बिटिया का कोआ मारा है, मैं बताओ तब जल्दी। ऐ गुहार अम्मा तय आ गई है। ऐ आवा बड़ी बिट्टी के अम्मा, तुम एंघे आ जा, इनके लड़ाई पता नहीं है काहे से हुई गया, काहे से नहीं हुई गया है। आई मोय गुहार, मैं इतना नीक हीरा इसी दामाद ढूंढ के कीन्हो, तो पता नहीं केह के नजर लाग गे, केह के ना नजर लाग गे। आ दैया कलमा मोय बिटिया का खाई पी रोटी अबिरथा गुहार। अरे अम्मा, जौने दिन से यह घर मते मोय का विदा कीने, वो दिन से न पता का हुईगा, का नहीं हुईगा, कितनी शांति रात रही है, कितना भखमड़ हुईगा। देख कौन तना तोर दमान में घसीट घसीट मारी से अकेले पाग को नहीं राम लगे कि मैं बचा लेत। ये दही जा सुनासर पा जाते तय मिहानन घाल मारत है। आई चुपा जा बिटिया, मैं बतावत ही दमान का धोखा कहा थे, कहा नहीं कहा था, खाए ले आथे, खाए ले आथे। आई बड़ी बिट्टी के अम्मा, एक जने का दोष नहीं हुआ था, दोनों 10 जने का दोष होते, तना घर घर लड़ाई भिड़ाई होते रहती हवे, तो कहाँ तक तुम कही का, का कहिया?